देखत हियो बहिनी लोग, इतना कुल्ले खाना बनाए के तैयार किहे है, लेकिन पता नहीं कहाँ है। अभी हमरे मर्दे के कोनो अता पता नहीं है कि आवे जल्दी से खाना वाना खाई लिए। आज हम बहुत खुश है, इन्हें कुछ बोला नहीं चाहित है, लेकिन ये ऐसे कमवे करत हैं। बड़की जीजी, गोड़ लागित है। अरे ललका झिनका, खुश रहो दोनों जनी, खुश रहो। अरे बड़की जीजी, आज तो बड़ा खाना बनाए डारे हो। अरे ललका, मन किहिस आज तो इतना कुल्ले बनाए डारेन खाना। नहीं नहीं जिज्जी, नीक किहू, नीक किहू बनाए डारिउ। हमरे तो एक ठो बूढ़ी बाटे, ओसे कहेन कि पैसा दे दियो, जाई सामान वामान ले आई, बढ़िया खाना वाना बनाए डारी, लेकिन उ देबे नहीं किहिस पैसवे कि दे दियत, बढ़िया नीक के खाना वाना बनाए देत। अरे तो काहे चिंता करत ही ललका झिनका, तोरे दोनों जनी यहीं खाई लिहू। तोरे बड़े जने के अगोरित बाटे के अउते, जल्दी से वो खाई लेते, फिर अपनो सब बैठ के खाई लीन जात। अरे झिनका जिज्जी, आज सूरज कौनी ओर से निकरा है? बड़की जिज्जी आज अपने न्योता ले ली। अरे ललका बहिनी, आम खाओ ना, काहे गुठलियो गिनत हियो? आम मिला बा तो आम खाओ। अरे ललका झिनका, का दोनों जनी अपने में बतवाई जात हियो? नाई नाई जिज्जी, कुछु नाई बतवाइत है। ये कहित है कि देखो बड़की जिज्जी के कतना जीव फैलहार बाय, अपनो दोनों जनी का खाए कह दी। ए करठऊ, उतरबो कि ऐसे बैठा रहबो? अरे बड़के पापा, थोड़ी देर ऐसे और बैठा रह दियो। अच्छा ठीक है, बैठा रहो, तोरे बड़की अम्मो को बोलाई ली। मोटका, हे मोटका, जल्दी निकरो बहरवा, देखो काव लायन है। कहो अगनू, ये केकर स्कूटी चोराई के लई आए हो? हाँ? अभी ये कुल बचा रहा, ये कुल करबो? अरे माई, रिसही ना परो, कहूँ से केहू के लइके नाई आयन है, अपने गाड़ी हुए, खरीद के लायन है, कहूँ चोरी कइके नाई लायन है। इतना पैसा तू कहाँ से पायो है, जोन तू गए स्कूटी खरीद लायो? हाँ? बताई दियो सही सही, केकर स्कूटी चोराई के लेके आयो है, बताई दियो जल्दी से। हाँ झिनकू बप्पा, अम्मा सही कहा थी, जल्दी से बताई दियो केकर गाड़ी लेके आयो है। अरे मोटकनो, बौराओ ना, हम चोराई के नाई लेके आयन है, खरीदेन है, खरीद के लाइत बाटे। झिनका जिज्जी, लागत बा बड़े जने के लॉटरी लाग है, जोन गए स्कूटी खरीद लाइन है। हाँ ललका बहिनी, सही कहा थिउ, कल्हियाँ वही सबसे मांगत खात रहे, अब आज कहाँ से लॉटरी लाग गए कि गए स्कूटी खरीद लाए, इतना पैसा कहाँ से आ गया बड़े जने के लगे? कल्हियाँ वही जब हम 10,000 रुपया मांगत रहे, कहेन कि हमें जरूरत है, तब कहो हमरे लगे नाई बाय, अब आज कहाँ से तोरे लगे इतना पैसा आ गया कि स्कूटी ले लियो? अरे पैसवा तो हम धरे रहबे किहन, लेकिन तुहें पैसा दे देवे तो हम मोटरसाइकिलिया कैसे खरीदित? यही के नाते नाई दिहन, हम अपन धरे रहन तो आज खरीद लायन। अब बवाल ना करो, नई नई स्कूटी आए है, आओ आरती करो। जाई घर में से आरती थैया ले आई, तबे तो आरतिया करबे। रुको थोड़ी देर, हमें का पता रहा कि तू स्कूटी खरीद के लेके आवत है। अरे मोटकनो, हम कहेन तू आज बहुत खुश ही है, तो तुहें लई चली सरप्राइज दे दी, यही के नाते तुहें नाई बतायन है। अच्छा ठीक है, रुका रहो, लेके आइत है। थोड़ी देर और खड़ा रहो, हम जाके आरती थरिया ले आई। ललका बहिनी, लागत है बड़े जने के लगे बहुत पैसा आई गए, तबे तो गई स्कूटी खरीद लाइन है। जाए दे दे जिज्जी, बूढ़ा के चुप्पे में दोनों परानी धान गेहूं बेचे होइहैं, तबे ये स्कूटी आए है, नहीं इतना पैसा बड़े जने के लगे कहाँ से आई? आरती गाड़ी महारानी की, दुई पहिया भवानी की। आरती गाड़ी महारानी की, दुई पहिया भवानी की। अरे बड़की जिज्जी, तुहू जैसी है। अरे हे कलुआ बप्पा, तनका ले चलते हमें बैठाए के घुमाए देते हो। अरे मोटकनो, अबही नाई, संझा के बढ़िया के तैयार हो जायो, तब तुहें ले चलब घुमावे। देखत ही झिनका जिज्जी, बड़े जने बड़की जिज्जी के केतना खुश करे में लाग हइन। एठू हमरे सब के मर्द हुए कि 10 रुपयो मांगे पे नाई देतिन, और बड़की जिज्जी के बड़े जने ले जइहें घुमावे। बड़े जने, मोटरसाइकिलिया केतने में लिहो है? बड़ी नीक लागत बाटे। 2 लाख के हुए हमार स्कूटी, तो नीक नाई लागी? अरे रहा देते बड़े जने, स्कूटी इतना महंग मिलत है। अरे ललका, जब तोरे नाई विश्वास पड़त बा, तो कहो तो स्कूटिया के बिला दिखाई देई। अरे का तोरे दुनो जनी परेशान के है, हैं? तोरे दुनो जनी के घरे कुछ आवत है तो का हम पूछे जाए थे कि कितने का हुआ? या हमरे घरे आई के सीआईडी बनी है, हैं? अरे रिसियाओ ना बड़की जिज्जी, पूछ लिहन, कहियो हमरो सबके खरीदे के होई तो कम से कम पता तो रही। अच्छा हे कलुआ बप्पा, चलो अब जल्दी से खाना खाई लियो, बहुत तेज भूख लाग बा, तब से तुही के अगोरत रहन। चलो बड़की अम्मा, हमरे बहुत तेज भूख लाग बा। खिया खाते हैं, चलो तुहू खाई लियो। अरे अंगनू भैया, अच्छा भा कि तू यहीं मिल गयो। हमरे दुकनिया पे तू आपन मोबाइलिया भुलाए गए रहो। अरे सार, ई कहाँ से आइ गए? अब तो मोटकी कुल जान जाई। अब कैसे हम बची? का सोचत है भैया? हलो आपन मोबाइलिया। का हुआ सोनार भैया? बड़े जने तोहरे खिया का करे गए रहिन? तू खरीदिन है का बड़की जीजी खातिर? नाई नाई ललका भौजी, कुछ नाई खरीदिन है। गए रहे हमरे दुकनिया पे हार बेचे खातिर, तो मोबाइलिया आपन वहीं भुलाए गइन। ओ कल्लू बप्पा, अबहीं तोसे जब हम पूछत रहेन तब तू बतायो नाई है। बताओ, केकर हार तू चुराए के बेचे गए रहो, हाँ? अरे भौजी, ई तू का कहत हिउ? तुही तो आपन हरवा देहे रहिउ अंगनू भैया के बेचे खातिर। अरे रहा जी सोनार भैया, मुराही करे खातिर। हम आपन हार इन्हें काहे दिए बेचे खातिर? हमें कुछ नहीं पता है, ये केकर हार बेच के आइन है। अंगनू भैया हमसे कहे रहे कि भौजी तोहार देहे हैं हरवा बेचे खातिर, जाओ बेच के मोटरसाइकिल खरीद लाओ। अरे मोरी रमवा, अरे दादा रे दादा, ये तो हमें पूरा फूक के धई दिहिन, ये तो हमें पूरा बर्बाद कइके धई दिहिन। एक तो पहिले से कुछ नाई रहा, एक ठू हरवा रहा, उहो लइके गइन बेच दिहिन। उहो एक ठू आज हरवा बचा रहा, उहो गए उछिन काटू नहीं के बेच के खाई लिहिन। अरे दादा रे, अब हम का करी? गए बेच के हमार हरवा के मोटरसाइकिल खरीद लिहिन। अरे दादा रे। अब काउ रिसियात हिउ? तुही तो कहिए नाई हमरे जीव के अटकी रहिउ कि जाओ जल्दी से मोटरसाइकिल खरीद लियो। तो गएन तोहरे हरवा के बेच के मोटरसाइकिल खरीद लाएन। अब जब खरीद लाएन तो रिसही परत हिउ। बड़की जिज्जी, अब रोओ ना, जौन हुए के रहा तौन होई गए, अब कौनो फायदा नाई है रोवे। का कइ लेबू अब? ए, हैजा माई बटुआ लइ जाए, ई कब हम कहे रहन? हमार हरवा बेच के जाओ मोटरसाइकिल खरीद लाओ। रुको, आज अब्बा हम तुहे बताई थे, आज मारब तोहर खोपड़ी उपड़ी फाट जाई, कौनो लायक छोड़ब नाई, छोड़ब नाई तुम्हें। देखत हो भैया बहिनी लोग, करो तो बेजा, ना करो तो बेजा। ए बहिनी, देखत हो, हमरे बड़के पापा हमरे अम्मा का हरवा बेच के गए मोटरसाइकिल ले आए। अरे बड़की जिज्जी, अब रोओ ना, कुछ होई नाई। बड़कनू जब गए तोहार हरवा बेच के लइयन, तो अब कहाँ से लइबू हरवा? रो ना, अब जाओ स्कूटी बैठ के घूमो।